10,000 रुपया द्या, ना त हम जात हई, जौन प्रधान उहे नाली खोदाए में बूड़ के मर जा। हम तोहार अकेले मनसेधू हई, इहे जान ले। अरे हमार करेजा जिन जा, एका काव हमर सैया जी अइहैं होले होले, अटरिया पे कागा बोले। यह कोयराहिन घुसाहिन करे के बाटे। का बताई, बा बड़ी। अब ये नहु सब ना खाए पावत, यहाँ हरियाली इतनी बाटे। हैं? आवा ए जान कोहड़ा लइल्या, आवा ए जान टमाटर लइल्या, तू कहाँ आए हो? सावन भादव लाग बा, सब सुग्गा उपवास करत है, कुछ काम धंधा चलत नाई ने। का बताई, चलत है जब केहू चूतिया बनाई। आवा ए जान कोहड़ा लइल्या, आवा ए जान लौकी लइल्या, आवा ए जान टमाटर लइल्या, खाइ ल्या। आवा ए जान लौकी लइल्या, आवा ए जान कोहड़ा लइल्या। तू इहे घास है पूत खियौबे? का करी भैया, अब कोयराही कहे है, कोयराही करते हैं। कोयराही करते ही। हाँ। तोहार कोयल की तरह आवाज बाटे। अरे, हमार? हाँ, तोहार। हम गाना गावत है बहुत मस्त। तुमका गायक रहे क्या? हमरे से गायक वाले हई। वे सब गायक वाले हैं यार? हाँ। अच्छा, सुनाई दी गनवा एकदम। नाही, रहाई दे, अब चल के सीधे कैमरा के अगवे गाया। चला। चला। ए यार, हैं? एकदम तू गनवा सुनावा। बहुत जानित गाना। तोहार नाव ना पंकज कुमार नाय। हाँ। पंकज उदास रहे। अच्छा, गायक। एक दाईं हमार गनवा सुन लेते। सुनावा। आवा ए जान कोहड़ा लइला, आवा ए जान लौकी लइला। ले, खा ले। इतना तेज गौबिया, हम बेहोश होइ जाब। ए राजू, स्वर कोकिला, पंकज उदास कहवा करा हमका। ऐसन वैसन गायक ना है हम। अच्छा। भाई ना, पंकज उदास ना होए, पंकज पागल ही है। अरे सारे सुन जा पहले, अरे सब कौनो काम धंधा चलत नाहीं है। एक सारे से लूट लिए, एक घर वाले लागत हाँ, ये बड़ मनइयो बा। हाँ, तो भैया, एकदम सेलेक्ट है आप, परफेक्ट है आप। हमार गाना वायरल होइ जाए। एकदम, एकदम। हाँ भैया, एकदम तू, एकदम ठीक है, चला, चला, जल्दी चला, चला। और बूसट ऊसट देखता हो, इतना मजबूत है। चला। अरे, एका कहाँ लइ जाते, एका रख देबे। चला। चला। हमार गाना सुने, जे सुन ले ना। ए, अब तहार यहीं से रिहर्सल शुरू बाटे। हमार रिहर्सल? हम गाना गावे जाब स्टूडियो पे। पहले रिहर्सल कराए। ये पहले रिहर्सल करा, अपने सब बजा बजा। ओका हम बजा हो, बजावे ताई। दे इनका कंटिन्यू है। हाँ। कौन गाना सुनाई? जौन मन कहे तू वही सुना। उ तो जान ला, आवा ए जान लौकी कोहड़ा वाला सही रहा है। कौनो कजरी फजरी सुनावा। कजरी? बढ़िया नया मौसम बा। हाँ, मौसम कहाँ तो है। आसमानवा में लखता, आसमानवा में हमें लागत तुमको भगवान लिख लिख पढ़ावत है का? नहीं, पढ़ौबे करात है हमका। अच्छा। बाजा रेडी बा तोहरे सबका? हाँ, बाजा रेडी बा। कजरी सुनाई दी? हाँ। चला हारमोनिया बजावा पहले। बजावा, पहले तू गावा। हारमोनिया पहले सुर भर बा। ई का बा? ए, ई का बा? राजू, सुर ताल मिलावे देबे। सुर ताल मिलावत नहीं। अच्छा, फिर से गा। ए, जनमे अवधपुरी में रघुराई, नभ से चुअय सुमनवा ना। जनमे, आराम से बजावा यार, ना बजवा फूट जाए। वो तो फूट रहा है, वैसे गाओ यहाँ। झलुआ परा कदम की डरिया, हम सब सखिया झूले जाई। बजावा यार। जो तू बंद कर देता हा। अरे भैया, सुबह चलत रहे तोहार। लगावा। तुम तो जात रहू अकेली, तोहरे सखी ना सहेली, गुंडा घेरी लइहे बीच बजरिया, जइबू गाने नगरिया। Oh, no, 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 no. तो मुंह ना सरकवाओ। यार, इतना बढ़िया गायक। भाई, लागत बा तोहे से बहुत है। अरे, ते 1000 रुपये फाइन भर। केथा के? उन गनवा गलत सलत गाए यहाँ। अरे भाई, रिहर्सल होत बा। अरे, रोडे पे गावत हा। स्टूडियो में चला तब बताई। अच्छा, चल, गाओ, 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 गाओ। का सुनाई? सपने सुहाने लड़कपन के मेरे जीवन में आए सियार बन के। वहाँ ड्राइवर की सुन। अरे यार, तोहरा सब ऐसे यस बजाई दिया, हम बजा, लकड़ी दिया। ले, ले, बजावा। गाना तू सुनाओ, कौन बताई हम बजाई। चला, जावा। एक मिला रहा है ओका, हम लइके आएन है, पूरा है एकदम पागल गायक, इहे रहा बजाए। अरे राजू लइके, गायक बनवे लइके चलता गिरे खतवा गड़वा तो अंडर भैया। भाई सारे हमरे से खेला ही मजा है ले। ए बे, सुन पहले। तू सार चला दे। पैसवा यार ना पाएंगे। चल बजाओ। राजा, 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 करेजा में समा जा, उठा ले तनी कोरा, बहिया में कोच के तैया मारला। No, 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 no. ओका तू भगाव दिया, इतना बढ़िया सावन भादव लाग रहा है। सावन भादव का से लाग रहा है? हाँ यार, ई तो गलतिया करे ना, मतलब गलतिया है। यार, ओका भगाव देहन। चल, ओका हेर के लाई, आपके इतना बड़ाई ओके करी है ना कि वो अपने बड़ाई में पागल हो जाए। तब जाए अपने मेहररुआ से 10-10, 15-15 जाए, चला। जय हनुमान ज्ञान गुण सागर, पैसा से अब भर द्या गागर। जय हनुमान ज्ञान गुण सागर, पैसा से अब भर द्या गागर। ओए, समय हो राम रटन लागे जी। इतना बढ़िया गाना कहाँ से लइके निकाले यार? भाई, तोहरे सब भगाए रहा है, हम रिहर्सल करत हई अकेले। इतना भयानक गाना गाया तू। अब तुमका ना, तुमका इतना तगड़ा अब स्टूडियो में लेके चला। हमका? तुमका। खर्च बर्च कुछ लागे को? हाँ, लागे जौन 2-3 लाख रुपया। यार, इतना 2-3 लाख? अरे, अच्छा, ज्यादा ना, दे दिया। 10-5 हजार रुपया। 10,000? राजू, घरा मांगे बिगड़त न जाब। हाँ, तो गायक तू बनता, फेमस हो गए तू। हाँ भाई, यो सही कहा था। चला अब तू। चला। चला। तू बहुत बड़ा गायक है यार। हम? एकदम महागायक एकदम तू है। महागायक है यार। ई का भैया, गायक है, देही मकी चलावे के बा? तो जब अपने तू चलता है। ए, राजू नहीं के। तो अपने मलकिनी से जाई, 10,000 मांग के लाई। 10,000 नहीं। सबसे ज्यादा तो कीमत होए, सबसे कम कीमत बताई दूँ का? हाँ। 5 करोड़ रुपया। राजू नहीं के 10-10 हजार ये मिल पाए, हाँ, हाँ, जा तू 10,000 लेके आवा। आवा, चला। न हो तो 5,000। लेकिन ई ध्यान दिहा, हाँ। जब हम मांगे जा पैसे, तो ऐसा हमरे साथे ना रहा। हाँ, ना रहा अब। ना पता चले ये तू कूटा जा, हमरो से कूटा जाई। चला। नहीं यार, कूटा उटा जाए। क्यों रे? क्यों रे? यह का करत यह? का बा? हमका पैसा दे, हम गायक बने वाला है ये। पैसा? हाँ। और ये तोहका गायकवा बनावा बा? वह गौरवा और रत्नेशवा। हमारे गायक कैसे? हम तो ना कबो सुने, तू बड़ा निक के गावत है। हम बहुत बढ़िया गाना गावे लागे। रत्नेश और वह गौरव कहे, तू स्टूडियो गाना गाए देबा, वायरल होई जाबे। वायरल का होत है? अरे, वह जो यूट्यूब में सब होइ जात है। अरे, ओका काथिन वायरल, जो तोरे बोले के सहूर नाहीं ना, बड़का गइकवा बनता है। वह होइ जाब, गाना एक से एक गावे लागेन। एठी सुना, सुना बता। का जानू मैं सजनिया, चमकेगी कब चंदनिया, उठाई ले घूंघटा, कसम से, कसम से। ई कानी कौन गाना जैसे लागत है, गाय वाय नरियात रहा है। इतना सुंदर हमार गाना बा, गाय नरियावती हैं। 10,000 रुपया द्या, ना त हम जात हई, जौन प्रधान उहे नाली खोदाए में बूड़ के मर जा। हम तोहार अकेले मनसेधू हई, है जान ले। अरे हमार करेजा जिन जा, एका काव कही प्रधानवा के दहिजरा का, हमरे दुआरे ताल खोदाए गए आए, हमरे मनसेधू के मारे काई है, एक हमरे मनसेधू जिन जा। नहीं कुछ ना, भले तू बताई दियो, वही ताले में बूड़ के मरब, यार 10,000 रुपया द्या हमका। क्यों रे? जा। अरे जिन जा, जिन जा। हम चला जाब, हमका छोड़ दे। हम पैसा दे दिन जा। हाँ, लाओ पैसा दे। हम इतना बड़ा गायक है, हमें गाँव वाले सब जानत हैं कि गायक है, गायक है। चलो ठीक है, हम पैसा देबै, लेकिन ये जानता है, जहाँ चलबा, जहाँ काम लागे वहीं देबै। चला ठीक बा, लेकिन व्यवस्था कई दे पैसवा हमार। अरे करे रे, जाया जिन ताले में पुआ, नाली में बड़के वाले, ठीक है? अब भाई एक गाना और याद कइ दिए है। सुनाई दे। फुलौरी बिना चटनी कैसे बनी हो, फुलौरी बिना। तोहार मुँह ना नीक लागत है अब। हमरे लगे गाना एक से एक तराना बा। चला ठीक है। गंगा पार से उड़ी टिटिहरी बैठी, गूलर की डाल बैठी, गूलर की डाल बैठी। हमरे कितना बड़ा गायक, गाँव वाले हमार सब वाह वाही करत हैं। अरे बहुत भयानक गावत ही, जान लिया। या देखा, आई गे। ये नहीं सब हमें लइ जात है स्टूडियो में। जैसे चोर लागत है। बहुत अच्छा मनई भाई, बहुत अच्छा मनई। क्यों रे? चलो ठीक है, जहाँ हम जानता है, जहाँ पैसा लागे, चल फिर व्यवस्था करके लाइत है। अब इनका लखे रहे, कहूँ ताला इनारा देखे ना, इनका वहाँ घूमे दी। कोई में ढकेल दे, मार जाएंगे। सुन बे, ते गवावे लइके चलत है, मारे लइके चलत है? गवावे लइके चलत है। पैसा वैसा चाही कि ना? ना, बहु न दे छंखबे। भैया ठीक है यार, इनका बहुत लगे ना चाही। गायक बा, जान ले। ई ना बहुत तगड़ा गायक बा, एकदम धांसू गावत, धांसू। गायक है ई। एकदम धांसू। अरे यार, यस न करे, ना करे जो हिल जाए, गाई न पाई। चला, आवा। तो हेलो दोस्तों, हमारी कॉमेडी वीडियो कैसी लगी? अच्छी लगी हो तो भाई हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें और अपने फ्रेंडों के पास ज़रूर भेजें भैया। तो भैया ऐसन जिन किहा, अगर तोहर मनसेधू बहिनी अगर पैसा मांगे ना, उनका जरूर दइ दहू। काहे जानता है, प्रधनवा बहुत बड़ा बड़ा हाईवे वाईवे बनिया हो तो कुल मटिया खोद खोद वहीं लइ जात है, ना कहूँ चला जइहे तब का होए। का हो गौरी, तू का कहबू? और हमार नाम गौरव बा। दोनों मिला गौरव और रतनसवा मिल के बहुत दोस्ती है।